बैठिया, हम आवत हन तोहरे घरा का। हम सोचेन नया बेडरूम बनवाए है, घर बनवाए है, देखी कैसे है तोहार घरा। का बताई बड़की जिज्जी, ना कही तो ज्यादा अच्छा है। घर बनि जाए चाहे बंगला बनि जाए, हमें ना सुख मिले क है तो ना मिले क है। बेडरूम बनवाए हुइहैं छिंदी कटऊ अपने खातिर, हमरे खातिर नाई बनवाए हैं। का होइ गा ललकी? जिन पूछा बड़की जिज्जी, घर बनवाए, बेडरूम बनवाए हैं, 2 महीना होइ गा, घरे का परवेश होइ गा, देखबे भऊ। वह दिन भीड़ रही तो केहू का अंदर तक का ना ले जाए मिला। अब तब से उनके बहिनिया आए के टिकी हैं। ई बतावा, बेडरूम बनवाए हैं जिज्जी, कहाए का ना चाही। अब कहि देब तो कहत हू कि कहत यहाँ इनके बहिन के लड़िका हेढ़ा अस है उ कल्लुआ, ओका लइके पहुड़त है, अउ जबरदस्ती आए के बिच्चन में पहुड़ जाए। पूरी जाड़ बीते जात है, का मजाल है कि हम अपने मर्दे से बोले बतियाए का पाए होई, तनिको उनके लगे हीठे पाए होई नाही। और इनसे कही थी कि ओसे अपने बहिन से कहि दा, मान ला उ लड़िका आए पहुड़िन जात है, तो वहाँ उठाए ले जाए, तो वहू ना उठौती। दिन भर वह परी रहा थी बेड पर, और उनका लड़िका, और रात के उनका लड़िका रहा बीचे में। ई बहिनी का कहती है? ऐ क्यों मर्दे मेहरारू के बीच में बना रहा था? जब तोहार लड़िके बड़े बड़े होइ गए, बहरे पहुड़े लागे अलगे, तो दूसरे के लड़िका लेके पहुड़े का मतलब है? और लड़िका अब उनका कोनो नान के नाई ना, बड़ा है, समझदार है। अरे मेहरारू मनसेधू का जब लड़िके बड़े होइ जात, वैसे ना अलग पहुड़े के परत है। का बात करती है? हाँ, नहीं तो। यह तो जीजी अंधेर ही हमरे घर में, यह अंधेर ही। दसियों बार उनका कह चुके हैं कि नाही, हमार कमरा खाली कराए दा, कम से कम दिन में काम करके छुट्टी पाई थी। मोर जिज्जी तुहें का बताई, करिहा झुकावे के वह बेड पर हम ना पावत है। जब से नवा बेड, हमें ई पुरनके घरा ठीक रहा, टुटही पलंगिए ठीक रहे, कम से कम दोनों जने पहुड़त तो रहन सुख से। दिन मत कोई ना हमरे कमरा में जात रहा। जब से नवा बेड पर गद्दा परा है, नंदियऊ हमरे जिज्जी कहत ना चाही, वही पर टांग फैलाए पहुड़ी रहा थी, वही पर टट्टी कराए दिहैं, वही पर पेशाब कराए दिहैं बिटिवा से ननकनी। और बेटौना रात भर पहुड़ा रहे अपना दोनों लड़िका लेके। अब जब ऊपर जगह ना रहा जिज्जी, हम कहाँ पहुड़ जाए? बूढ़ा से कहा तो बूढ़ा मुँह फुलावा थी। अंधेरी नहीं आ बहिनी, तोहरे बूढ़ा का ना जनात है? हाँ, नहीं तो। और सबसे बड़ी चीज तो तोहार मर्द है, मर्दे के ना कहा चाही कि हमरे कमरा में काहे पहुड़ा है, बतावा। अब यह उमर समय आ तोहार पहुड़े बैठे का, तो यह उमर समय ये सब पहुड़े पसरे नहीं है, ई कवन लीला आए पसारे यहाँ सब जनी, हमें तो बिल्कुल बेकार लागत है। सब अंधेरे के हैं यहाँ। चला दिखाई दे ई कमरवा। हम तो चली आए हैं हियाँ ना, थोड़ा घाम लागत रहा। अब वही कोठरिया खोल के यहीं पहुड़ जाबे, खाना वाना खाए के बनाई के सब कई के आए हैं, यहीं पहुड़ जाब, हम ना जाबे। जब वह बेड पर तनको जगह ना रहा तो हमरे अब गंधा चदरा वदरा उल्टी कराए देती जिज्जी। बिटिवा ऐसे दुधवा उगिल दे, उ चदरवा धोइहैं ना, ऐसे पोछ दइहैं। देखत रहू जब साझे मिले में रहन, हमार लड़के तनिको कुछ करत रहन, जुड़ते धोए डारत रहने, लेकिन इनके ना, यह भेसलपन है इनके। अरे बहिनी, भेसलपन का ना पूछा, अपने झिनकुआ के बियाहवा माने रहन है, ये बेटउआ इनके रहा छोट के। बहिनी, बेटउआ टट्टी कई दिहिस, चड्ढी में चड्ढी ऐसे खटिया के पावा में टांगे रही, और रात का टांगी, सबेरे टांगे रही, दोपहरे हम जब गएन ऐसे हमार हाथ बहिनी चप्प से वही पर परि गा। आय मोय बहिनी, हमार तो जियरे निकरि गा। हम कहन, "बहिनी, ई केस कपड़ा?" देखी तो हम गू भरा, तो लइके गई धोई, कही तो। अतना ये नरक मचाए रही जिनको बियाह, हमार जीव यह कहा कि कब चली जाए। अब बहिनी आन के ला रहन तो जब आने अइहैं तब्बे जइहैं। हम बहिनी कचाए गए, हम वहाँ तो सोची थी तू कैसे इनका 2-2, 3-3 महीना झेलत हो। आय मोर जिज्जी पूछा ना झेले का, जीव कचाए जात है, लेकिन का बताई, जानती है ना, वह वाला गौनैया खा लेबा। पिया झगड़ालू बहिनिया तोहार, बतावा पिया कैसे रही। झगड़ालू बहिनिया तोहार, बतावा पिया कैसे रही। गौआ मा घूमि घूमि करई शिकायत, पप्पू बहुराही हमसे बतावत। वह तो बोले पा करई तकरार, बतावा पिया कैसे रही। झगड़ालू बहिनिया तोहार, बतावा पिया कैसे रही। वह हाल ही है जीजी, चला देखाई दिया अपन कमरवा। पहुड़े तो कब्बो पउबे ना, तुहू का बैठाए पउबे, जगह ही ना होए बेडे। चलू देखू, अब्बे अपने आँखी से ना सोचबू कि ललकी झूठ बोलत है। ए मम्मी, मामी के दद्दवा ना बहुत दुलदुला है, बहुत मजा आवत है, लबरातिया के तोई थी दादे अच्छा लागत है। पता ना काहे मामा हम ता लतिया ते ना पहुलौते, कल्लुए तो पहुलावत है बत। मामी का पहुले के लहात है ना, ये लिए मामा तू ता ना पहुलौते। दिना तो पहुलबे कला तू। दोनों मामी थोथ के यहाँ दोनों मामा के लगे पहुला थी दिला थी। काहे का मामी, मामा जाते पहुला थे। अच्छा, अब आँखी मूंदा जा, सोए जा, समझा? तनी देर, हाँ, दुपहरिया बा। देखो जीजी, यहाँ आए। अरे बहिनी, तोहरे कमरवा में तो बन बटुआ रह जानो। तनिको बेटा पे पियरा फेंक दियो, सांस ही नाई है, तब्बे तू बहरवा बैठी रहो। का भौजी, काव कहू? अरे बहिनी, दुलहिनी बलहिनी कमरा है, तू आपन लड़के लइके हियाँ पहुड़ी यहाँ। हाँ, नहीं तो ये कहाँ पहुड़ जाए? तू तो बहरवा दो, वसरवा वाली कोठरिया उठरिया में पहुड़ सकत हू, दूसरे कमरा में पहुड़ सकत हू। अरे तो आवे पहुड़े, कोई मना के बा, एक किनारे पहुड़ी रहे। नहीं, हमें वह हकचरे में नाई पहुड़े का। अच्छा, तू का हमार लड़के हकचर नजर आवत है? नाही, उ उनके कहे के मतलब नाही ने, मतलब यह कि तनी देर 1 घंटा पहर पहुड़े का तो तनिक सुकून से, सुख से अकेले मनई पहुड़ा चाहत है। चला जीजी, ये कमरवा देखे आए रहन तो दुलहिन हमरे आए रही झिनकू के, देख के गए रही कमरवा। जब उनके बिछिया मारे रहा, बुढ़ऊ झरावे आ रही, तो जानो यही कमरवा में बैठाए रही अम्मा, तू गए रहू नैहरे। तो घरे गई तो कहीं कि अम्मा हो घर बनवाउतिन यहाँ, तो काहे ना ललका चाची जस बनवाए ला बेड और कमरवा। तो वह देखे के मारे दुलहिन पठाई, जा देखि आवा, फिर लइ जाउ बढ़ई का देखाए दू, तुमका नीक लागे तो। नीक बना है बहिनी, चली आए। हम तो कहन ना कि वह झोपड़िए हमरे लिए ठीक रही। ललका, ए ललका, कहाँ है? का बा बहिनिया, काहे रोवत है? अरे भैया पूछा ना, हाँ नहीं तो भौजी हमार बड़की भौजी के सामने बहुत बेइज्जती कई गई। हाँ, वह आ रही बड़की जीजी, और उन्हीं के सामने ललका भौजी बहुत बेइज्जती की, हमरे लड़कन का कमरा में से निकारत ही रही। हमसे कहीं कि यहाँ हकचर लइके ना रहा करा, हमरे कमरा में लइके जरूरत ही नहीं ना। अरे मने हमरे नैहर से, ससुर से कोई अनवैया नहीं आवत है, जे दिन नहीं तो ये दिन तो लड़का पहुड़ाता है। का? ओके इतनी मजाल है कि हम अपने कमाई से मकान बनवाएन, तो उ हमरे बहिन भाई का भगाए हियाँ से? अरे सोझे रहत ना बनता है का? अब्बे देखी थी उनका हम कि का हुआ है उनका। हाँ भाई जी, काहे बुलावत रहा? बदतमीज औरत, कमीनी कहीं की, तोहार इतनी मजाल होई कि हमरे बहिन के कमरा में से भाग जाए का कहू? हैं? तोहरे बाप का बनवावा घर आई? माने हमार बहिन भाई हियाँ ना रहिए तो तोहार आई के रहिए हियाँ? तोहरे बहिनी भाई के हम कबो कुछ कहेन है? हम कब कहेन है कि भाग यहाँ कमरा में से? अरे भैया, जौने मेर घबराए घबराए उनसे कहत रही ना, लागत रहा कि हम दूसरे घरे पहुड़ी आई, हमार कौनो हक ही नहीं है। आज मुकदमा कई दी तो आज अधियारे के हिस्सेदार हो जाबे हम। ए जी, हम ऐसा कुछ भी ना कहेन है, समझे ना? हम तो बड़की जीजी का कमरा दिखावे आए हैं। बड़की जीजी खुदे कही कि बहिनी हो, तू हुआँ कच्चा है घर में पहुड़त है या तू अपने बेड पर ना पहुड़ सकतू। वही पर हम कहेन कि हम यहाँ हकचर में नहीं पहुड़ पउबे। मने यहाँ भीड़ भाड़ में हमें नींद नहीं आवत, हम तो अकेले में देखत है राती की ना। हाँ नहीं तो तू ये काहे कितना गुस्सा होता? एक बात कान खोल के सुन लेता है, अगर तहका हमरे भाई बहिन से बन के चले का है माई बाप से, तब तो हमरे घर में रहे, ना अपने घर एक सीधा ले रास्ता पकड़ ले, ना हाथ गोड़ तूर के तोहार हम बैठाई देबे अगर आज के बाद कुछ बोली तो। ए भैया, यहाँ पहुड़ाइन का ना है, ये ना खाई पिए में बहुत करत ही ऐसे। हमार लड़के मांगे जाइए तो कहिए बे ना बना है, चला बहरे, और जबकि बना रहे सब कुछ। हम बहुत भेदभाव देखत ही 2 महीना से। हाँ नहीं तो अगर ऐसे करिए तो हम चली जाबे। नाही बहिनी, तुहें जाए के जरूरत ना है ना, ये जइहें ये घर से, तू ना जाबू। ये बदतमीजी करत ही ना। बता, हमार बहिनी भाई ना खात हाँ घर में, जाना सौठी बाभन रोज खात हाँ, इनके तनी तमीज नाई है। तू काहे घर से जाबू? ये जइहें अब। तो सही कहा था बिल्कुल, हमहिन जाबे ये घर से। हाँ नहीं तो कौन फायदा हमें आई है? बर्तन चौका, झाड़ू पोछा, कपड़ा लत्ता यह करी, यही के ताईं हम ये घर में आई बस। नौकरानी बन के हमार जिंदगी बीतत है, और कोनो न सुखे का न सवादे का, ना जानित मर्द कैसे। हम जात ही। हाँ, हाँ, चली जा, तोहार कोनो जरूरत ना है, सब होई जाए, तोहरे ना रहे पहिया। अब तू पहुड़ा बहिनी आराम से, खा पिया आराम से रहा। झगड़ालू बहिनिया तोहार बतावा पिया कैसे रही। घूम घूमी के करई शिकायत पप्पू बहुराही हमसे बतावत, वह तो करई रोज तकरार बतावा पिया कैसे रही। झगड़ालू बहिनिया तोहार। इनके सबके। यह हाल है, दो दो लड़के के माई होइ गई, हियाँ आए के नैहरे मा भाई भौजाई मार कराए रही हैं। इनका देखा ही लोला, कौन गलत बात है? का तू गलत बोली हो जौन, वहाँ जौन कमरा में पहुड़े बोले रहू? ए माई जीजी, तू रहू ना, तोहरे सामने तो सब बात भय, हम कुछ कहे नहीं उनका, हैं? तुहिन से तो बोली बतलानी, हम तो बोलबो ना भयन, बस यह तरह कहन कि हम वह हकचरी में न पड़ो। वही कहता है भैया, उसे कही कि कहती घरे से चली जा, हमार लड़के खाना मांगत है तो घबराए के भगाए देती, नहीं तेन कह के मोर जीजी बहुत झगड़ा लड़ाए दी। वह आज तक हमका कुछ ना कहत रहे, कब्बो तेज से हमसे बोले ना रहे, देखत रहो ना, कहत है सब कितना प्यार करत हैं। हमरे ताईं इतना सुंदर बेडरूम बनवाए हैं जीजी, जब से हम आई है, हमें पौड़े नाई दी एको दिन, एको दिन मर्दे से हंसी नाई बोलन, तुम्हें बताई राम कसम के, एको दिन नाई हम आए मजाल कसे कि कब्बो उनके बगल पौड़ी हुई जब से आए, जब से ई घर बनाए ना जाती नाई ना। लड़के कहिए दद्दा बहुत दुलदुल बा, वही गुलगुल गद्दा पौड़े के मारा ये सब जिज्जी करत यहाँ। हम बहुत परेशान हो गए जिज्जी, अब हम ना रह पाबे। दिन भर टहल करी थी मोर जिज्जी, ना खाए के पाई, ना पिए के, सब्जी दाल कुल चुक जात है, उलची उलची परसी परसी कुल खाए डरी है माई पूत। अब बोली दा तो फिर बूढ़ा बार बिन नहीं है, ये एक के चार लगावत यहाँ, तीसरा दिन आ झगड़ा लगाए चुकी जब से आया। आज तो हम हाथ उठावे पाई गए जिज्जी, हम बहुत दुखी हो गए ना, हम जाते ही अब ये जब चली जाइए तब आउब, नाई तो ना आउब। अरे आ मोरी बहिनी, इतनी अग लगौनी यहाँ ये, तो कब उनका के कही चली जाओ, कब लड़के बिना खाए लड़के गिलासा गिलासा दूध चढ़ावत रहा, जब देखे ढकवाला थे। आज हमसे बर्दाश्त से बाहर है, अब्बे हम आज इनका बताई थी, रुका तू, इनका घर है यहाँ, अब्बे फोन मिलाई थी, तू जाओ ना, देखी थी इनका का मजाल है। बहिनी कहे लाग है ये, इनके इतनी शर्म ना आई ना, बतावा। घर का टहल के करे, अब तू रिसिया के जाबू, का इज्जत रहे? हुआँ तो है भौजाई का कहे कि नंदी के मारा हियाँ भाग के आए हैं, हमरे छाती बोझ बना, कौनो बात ना है ना। तू रुका बहिनी, अब्बे आज हम दूध का दूध, पानी का पानी कहे देई थी। ई बात तो हमरे सामने के आटे ना, ऐसे कैसे आग लगाए के बच सका थी? आइन गए, इन्हीं का हम फोन मिला जात रहे। तनी हियाँ आवा, ए सखी बघरनू, बहुत ज्यादा बने जात हा, बड़े माई बहिन वाला भा हा, मेहरारू ना रहिए घर में तोरे। ए ललका, जा ना भाई, हम तो गुस्सा में कहे ने, तू यस कैसे जाए लागू, कितनी बड़ी बेइज्जती के बात होए। रुका सुना तू, हम तोहरे आए के बाद कल्लुआ हमका सारी बात बताए दी सी, ई दीदी आग लगाई ही बीचे में। हाँ, नहीं तो कौनो बात नहीं ना, हम समझ गए, आजे कह दे ही जीजा का फोन करके कि आए के ले जाए इनका सबका, इनके सबके वजह से हमरे घर में बहुत विध्वंस हो चुका। अरे आम और भैया, हम हुआँ खड़ी रहन, हमरे सामने एक बात है, बल्कि हमहिन कहे नहीं, ये कुछ ना है कहीं, हमही कहे कि बहिनी हो तो दूसरे कमरा में पहुड़ जावा करा, मेहरारू मर्द के कमरा आटे, तनी देर वहू पहुड़ बैठ लेवा करें। अब बतावा, ललका बतावत यहाँ कि जब से घर तू बनवाया, तब से वह पहुड़े को हमा नाय पौती, और रात के भी उनके लड़के चढ़ के वही बीच में पहुड़त हाँ, तू पागल वागल होएगा, हाँ? एक बेर का तू ना कह सकता, दीदी लड़कन का लई जा दूसरे कमरा में पहुड़ा। इतना बड़ा घर बनवाया है, चार ठो कमरा है, कौनो औरम पहुड़ाए दे। ए भौजी, हम का बताई, हम खुदे परेशान हई। लड़कवा सार जाए के 8 बजे से पहुड़ रहा था बिच्चो में, अब कैसे भगाए दी? ई तो दीदी का खुद जनाए के चाही ना कि उठाए लई जा बीचे में से, नाई मनती। अब ये हमसे एक दुइ रोज कहीं, हम कहे जाए दे, दुइ चार दिन के बाद ही चले जइहें। का बताऊ बे, ई तो कह सकत है तू घर छोड़ के चली जा, मेहररुआ का तो भगा सकत है। महतरिया बहनिया तोहार ना चलते जबान, मेहररुआ पर बड़ी जल्दी तोहार धौंस चल के घर छोड़ के चली जा। बियाह क्या है, कोनो भगाई के आए बाटे, ऐसे निकाल देबे तू भाई लोग मिलके। फालतू बकवास कर, हमरे सामने की बात है, ललकी तो कुछ कहबो ना है, हमहिन बोले नहीं। हाँ नहीं तो, यह मजाल है घर में जे बोले ना ओका दबाए ले जात जइहें। ये बहुत भाई लोग तेज भा हाँ महतारी बहन के सिखाए में। एक बात बता दी, तोहरे माई बहन के चलत एक दिन मेहररुए घर में ना रही हैं और रह रणुआ। ए भौजी, आज हमसे गलती भई गए, आज के बाद हम ऐस गलती न करबे। हम अपने ललका के इतना प्यार करी थी, आँखी से ओझल ना कह सकित। जानियो, इन्हीं के कहे पा कि पुरनका घर नाय नीक है, हम कितना पैसा अपने ऑफिस से लोन लई लेहन यही चक्कर में, और लोन लई के बनवाएन और बिस्तर बनवाएन कि उम्र फिर थोड़ो आए हमार, इनके सुख से दूनो परानी रहबे। यह बीच में बहिन भाई घुसड़िया हाँ। आजे हम फोन कई देन, जैसे ये निकरी घर से, कल्लुआ हमका बताइस कि छोटकी मामी कुछ ना आता ही, तैसे हम फोन मिलाएन जीजा का। हम कहेन, "जीजा हो, अब इनका 2 महीना 2.5 होइगा, घरे के गृह प्रवेश में आए रही, अब गई ना आए, अब इनका लई जा, नवंबर के आए ही।" हम कहे, "अब इनका लई जा और लड़कन का पेपर ओपर ना देवउब्या, कुल पढ़ाई लिखाई छोड़ाए देब्या। जीजा आवत हैं अब 1 घंटा में, और तू चला घर का, अम्मा जाने पइहैं तो और रिसियइहैं तोहरे ऊपर, हमहू का गरियइहैं। तो ये लिए अब कोई जानत ना है, चुप्पे खिड़की कहीं चला, बैग धरा कमरा में, और आराम से रहा, तुहका हम कुछ ना कहबे। हम समझ गया ही, ये सब झगड़ा लड़ावत है हमरे तोहरे बीच मा। चला, आज मान्या तो कि झगड़ा लड़ावत है। अगर बड़की जिज्जी आज ना होती तो आज हम नैहरे पहुँच गए होइत, हाँ नहीं तो। ऐसे कैसे चली जाबू? हाँ नहीं तो, भौजी घर द्वार नंदी के लबलब, वह हाल है। इनके सबके जाति सुख से कोई रहे ना पावे। नाहीं जिज्जी, जहाँ तीन मा तेरह लागत है ना, खटिया पर का मेहरारू मर्द अलग होइ जात है। अब आजे देख ला, जब से आए बाटी, तब से जौने दिन इनसे हमका हंस के बोलत देख लेंगे, वही दिन कुछ ना कुछ संझा तक बवंडर खड़ा कर दें, जौने घर मा कलेश होइ जाए। हाँ, और ये सुनते नाहीं जिज्जी, कुछ भी कहा अपने माई बहन के खिलाफ नाहीं सुनते। एक बार का ये ना सोचते कि हाँ, ऐसे कही सकत ही। अरे तू टेंशन ना ल्या, सब होइ जाए। जा तू घर का अब। आपे सब बतइहें भैया बहनी लोग कि यह मेर केहू के सिखाए मा आई के अपने मेहरारू लड़किया के साथे व्यवहार करे के चाही। आपका वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट में बतइहें। नंद के गलती है कि भौजाई के?